राम आम खाता है, राम आम खाता है, आम राम खाता है। आम राम खाता है, राम आम खाता है। ए, सारिन का नहीं का करता है, ये पढ़त लिखत नहीं न, का नहीं कहाँ बाटे, राम आम खाली कहता है, ये सब पढ़त लिखत है, इनका सारिन कहीं पेपर आवे वाला है, नहीं पढ़ लिए हैं, एक तो। अच्छा। लागत है, हमहीं के सब करे के पड़ी सब। घूमत है, पेपर आवे वाला है, के सबका ध्यान न दी। पानी बरसता है, पानी बरसता। गाँव भर में हमारे नबकी टाप मारे का है। हमार बाप घास पीटत पीटत बुढ़ाई गए, हमका घरे हमको कुछ मनाई का है। कहो पहले ही चाचा, यार लौंडा बहुत पढ़े लिखे तेज है यार। का तेज है यार, भाई खाली राम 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 करता है यार। नहीं यार, पता लगा पूरा बलभद्रपुर गाँव में एकदम नंबर 1 टॉप मारता है यार लौंडा। कुछ नहीं तेज है यार, दिखता है यार, राम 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 पढ़ता है, वो कहता है बहुत टॉप मारे, का टॉप मारे? अरे भैया, टॉप है यार, पता लगा पूरा गाँव टॉप है यार। अरे कुछ नहीं टॉप है यार। अच्छा, नहीं, हम पता लाग ना हमका। नहीं, का टॉप मारिए, नरेंद्र मोदी वाली किताब पढ़ता है। अच्छा, अच्छा, ये बात ही नहीं आया। पेपर के टाइम है, नरेंद्र मोदी वाली किताब पढ़े, उसका टॉप मारिए। कहो तो हाल लौंडा का करता? हमारा लौंडवा? हमारा लौंडा करत धरत कुछ नहीं सर, बहले तो है सारे, कुछ करते है ये नहीं। कुछ करत धरत नहीं जानता, पहले चाचा। करत धरत कुछ नहीं ना, सारे वही ने क्या कहीं जाते सारे। 1 घंटा हो गया, लौटबे नहीं भए। अब जाते देखे सारे का करत, का रहेगा, मिले ना, तीन घंटा को हम बजा दिए। तो अपने भैया एक्शन कर, अपने बेटों में सुनो। का करी यार, पीट पाट के सुधार देना है तो यार, का लोग बेकार है, वो सार बेकार हो गए, तो फिर का होए? भाई, सुधारे पड़े ना यार। का भाई, घास पीट की जिंदगी बीत गए, इनके सबके ना बीती, इनके सबका बचावे पड़े, इनके सबके ना बीते अब। नहीं, ऐसा नहीं ना, ऐसा नहीं यार, अब देखा, पढ़त है, टॉप मरबे करे ना। ये तो मार सकत, लेकिन वो सारे वो तो ना मार पाए, तो पूरा कंफर्म है हमका। काहे ना मार पाए भाई, जब हमारा लौंडा है, तो टॉप मार ले, तो हमारा लौंडा ना टॉप मार पाए। ना मार पाए, ना मार पाए, हम जानते हैं ना मार पाए। ऐसा ये नहीं ना मारे यार, टॉप ना मारे। ना मार पाए। जाते ही देखा, हम पीटा पाटा, जिंदगी में का हैया है, पीटा पाटा और कुछ नहीं तोरे बस के, बस खत्म खेला है। वाह। अरे यार, कहा थी सरवन भाई? हाँ, बताओ। पता लागत है कि पलाई चाचा का लौंडा ना टॉप मारे एकदम, गाँव अपने पूरा एकदम चीड़ फाड़ एकदम चिथड़ा मचा दे। का टॉप मारे देखत है यार, यहाँ जाके हुआँ तो पुलिया बैठ के सिगरेट मारत है, का टॉप मारी है? नहीं यार, बहुत, बहुत पढ़त लिखत है यार। और लौंडेश चाचा वाला लौंडवा ना, उहो सार पढ़त लिखत है। अरे का टॉप मारिए देखत है, यहाँ वही नहीं टॉप मारे, वो उनका देखत है, यहाँ घास पीटत पीटत जो जिंदगी बीत गई यार। हाँ, जिंदगी तो बीत गई उनका, लेकिन ओकर ना बीते यार। पलाई चाचा का लौंडा ना, पढ़ाई लिखाई में नंबर 1 पे है, टॉप मारे और नंबर 1 पे मारे। तो नहीं देखत है, यहाँ गुटखा बीड़ी पी पी के धुआं देखत है, टॉप मारे। अरे यार, एकदम टॉप मारे आता, सिगरेट गांजा भले पियत है, वो बात अलग की बात है। का टॉप मारिए यार, हुआँ देखत है यार, सिगरेट में फूकत है, का टॉप मारिए। लेकिन सरवन भाई, ये बताओ, ले हक नहीं कुछ माल पानी? ना, माल पानी तो नहीं लेत, ना हम पी, ना हमारा बेटा, हमारा तो टॉप मारे। वो टॉप मारेगा? हाँ। कै साल का है बे? बस 2 साल का है। या, अबे 2 साल का है तो टॉप मारे के सपना बने दिखा रहा है। अब का, अरे वो टॉप मारे, टॉप। आज आपको बीड़ी सिगरेट नहीं पीता, वो तो कहा लूंगा, लेकिन वो पक्का पुलिया जाके बैठ के सिगरेट बीड़ी मारता है एकदम। चला जी, जैसे रहा तो वैसे में चला, कोनो बात नहीं ना। चलत ही गांजा, लेकिन बहुत तेज सार, लौंडे चाचा वाला लौंडा। गांजा? हाँ। चला जल्दी देखे यार। हाँ भैया। पेपर देख के चला आया? और का? कै बजे आया है? अरे, आ गए 12 बजे। अच्छा, अबकी का लिखा है? अबकी रामायण के पेपर। अच्छा, बिहान का है, क्या है? अब हाँ, 29 का। देखी कितना लिख तू कितना टॉप पेलता है? हम तो बहुत पेलता है। चला, बहुत तू पेलता, बहुत तू पेलता, हम देखत है तो। कटहर पास हो, चला, कटहर तू का पता नहीं ना कटहर मुरी कैसे होता है। सिगरेट पिया था। कहाँ पी दे, बक। तू और भाषा ज्यादा ना दिया करा, हम कहाँ पी, बक। खाली बियर पी, चला, बियर। बियर का दारुइयो पिया। बक, दारू नहीं पी, बियर खाली बस। बियर, बियर बस। बियर है, वहाँ गौरीगंज में देखा बियर पिए रहन, कहाँ गौरी पिए रहन? सिगरेटो पिए रहन। गंजो पियत है। खाली भोकाल टाइट कर लिया बस, हम पीबे नहीं कर। भाई, झूठ पास होवा ना पास होवा। पास हो जाबा यार। ना पास होवा। पास हो जाबा। लिखे आ, देखी कितना चाप मार। हाँ, अरे, जहाँ देखा तहाँ चिल्लाता, घरे से निकल के आए तो घरे वाले चिल्लाता, अब बाहर आए बैठे इन्हों सब चिल्लाता। यार, इनका छोड़, अब साल में रुका। यहाँ दो ठो बकलंडी चिल्लात, यहाँ घरे में तो कहूँ कुछ कह नहीं पाए। पियलिन दिया बाज इनका दुई जने का हम। तो का पेलबा यार? अब तो का पेलबा हम? हाँ यार, तोरे अंग्रेजी आवत है। हाँ, तोरे ज्यादा भाषा आवत है। दोनों जने। इन्होंने परेशान कर दिया। साले न घरे में कहूँ सही से रह देता है, न हियाँ बाहर आवे, काहे क्या चिल्लाता हो? बताओ पहले काहे की बात यार, ये पास हो, एक बात बताओ तो है। पास हो का बात? पास हो का बहुत बड़ी बात हो गई? अरे पास हो जा भाई। हाँ तो पढ़बा त पास होबे करबा। और का? कर लो हम पास होबा, कुछ पढ़ता है? और का? हाँ तो ठीक है, तू पास हो जा, मानते ये पढ़ता है, पर तू का पढ़ता है? कुछ ना। हाँ तो फिर का पास होबा? चला लौने से बुलाओ तो। घंटा पास हो गया यार। पहले तो दोनों जने पास हो जाए ना। आज लौने से बुलाए तो तू को दोनों जने के दोनों ना, वही हम दबका गिरवाओ। चला तू दोनों जने। चला। अरे आज भागा सारे, कल मिला तो माँ बकला निकुल जे। पियलिन दिया मिला दोबारा सब जने। होरी तो यार लौंडे चचा लौंडा हुआ काहे चिल्लाता है सारी? मारपीट सारन काहे करता है यार, भाई पता लाग की। सारे नमो चलाइन फालतू है यार। इनके आज पेलाई करवा दी, कोनो लौंडा मिलते नहीं ना। अरे सुनवा तो यार, उनके लौंडे चचा पेलाई चाचा के लौंडो ऐठे लड़त रहे यार। कहाँ हो? अरे कुछ सीरियसली बात, सीक्रेट है, वो दारू की बात है। वो सारे चिल्ला गुहार करें, घर से निकल के हम बहरवा बैठा रही ने। हाँ, हाँ। चिल्लात रहे तो निकल के आइन। हाँ। और वही लौंडे से पेलाई, लौंडे से पेलाई सब चिल्लात रहे तो हम सुने, तो देखें सारे अब से बाप बाप के नाम लेत रहे यार। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे अच्छा, अच्छा का करती अच्छा? सारे लड़ाई करते हैं, पेपर एक बात चलते रहे हुआँ। अच्छा। आज देखा उनके बाप से बताई था, कह दे कि सारे लड़ाई करते हैं, दारू नशा के सब बात करते हैं। नहीं, नहीं, अबे रह दिया बताओगा। अबे पेलवाई तो मुँह करो भाई, लेकिन अबे नहीं। काहे के ना बताई? अबे रह दिया, अबे रिजल्ट आ जाए दिया तो बताओ, अबे बता देबा। हाँ। तो पढ़ाई टाइट कर दी है। हाँ। और पास हो जी है सारे, अबे रह दिया, मतलब पेपर हो जाए तो ओके बाद बतावा। कद्दू हमारे पास नहीं है, सारे लड़ाई करी है दिन दोपहर, गांजा सिगरेट खान तो हमारे पास हुई है। नहीं, पास ना हो या मान रही, लेकिन टाइट हो जी है तो पास हो जी है। अबे बता देबा तो पास हो जी है, बाद में बताओ कि पेलाई करे रे, वो पिछवाड़ा लाल कर दिए, गाल वाल सूज जाए एकदम, निकल आवे सब, अबे ना बतावा। बताओ हमहू, दिमाग लगावा करा यार। देखा तू हो? हम, अबे सामने क्या, हम देखी जाना कैसे? सारे पढ़त नहीं रहे, मोबाइल देखत रहे हैं। उमा हाँ, हाँ। तो सारे ऑनलाइन हम देखें कि ऑनलाइन गांजो मंगाए रहे हैं यार। हाँ, गांजो मंगाए रहे हैं। वो मतलब बात जाइए, गांजो मतलब पेलाई कराओ का बस, ये लेके सारे दो लौंडा बहुत रद्दी हैं अपने गाँव में। पढ़े नाक कटई है लौंडे चच्चा के। चला बताइए आज इनका। वैसे तो हम तो पढ़ लिख के बन तो नहीं पावा का कुछ, लेकिन जोन आवत है। लेकिन बनू ना पउबा, जब इतना मोबाइल लेके तुम घूमत कुछ ना बन पउबा, हम तो वैसे कुछ नहीं बन पावा, तो चला। आई दी चलिया के हुक राजा जी, वाह भाई वाह, वाह, क्या गाना, वाह। कहाँ पेलाई चाचा, पहले चला होता हा? का भा? कहाँ चला होता हा? अरे खेते से आवत ही। अरे आज रिजल्टवा आई गा है लौंडोन के, 10वीं वाला। जा देखा पास लग गए, फिर रखे रहा। और आवत है क्या, झड़ जाती, झाड़ी सूख के आवत है यहाँ। लेकिन वो तो यार मिठैया बासी हो गया है यार। अरे कोनो बात नहीं, रखे रहा, हम जाते हैं। अरे रखे रहा, जा जल्दी जा। चलो ठीक है, देखो तेरे रिजल्ट आवत है। ओह नो! यार देखी लौंडा पास हुआ नहीं यार। हाँ, जाए देखी रिजल्ट आ गया। जा तक देखे। ओह नो! रुक, ये बता, तोहार रिजल्ट आवा वाला। हाँ। का बात है? पास है, फेल? फेल हो गए। कैसे? पता ना। बस यही करते हैं? का करते हैं? और का? का करते हैं? मोबाइल चलाते हैं ना बैठ के? नहीं। हाँ, तोहार रिजल्ट आवा रहन तो तुम मोबाइल चलाते हैं, अब मुँह बना लिया बैठ के। का मिठैया लावा यार? का भा? का मारता हो? अरे यार, ये फेल हो गए भाई। लगता है मुँह बना ले। फेल हो गए? अब ये सारन कोनो काम के नहीं ना यार। दिन लात गिरावा का जे है भाई? कोनो काम के नहीं ना। बस करा, रह दिया, रह दिया, बस करा। लड़का है महाराज। पढ़ लिख लिया सारे नहीं के। जा दिया, भग, भग। भग, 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 भग। बच्चा कहाँ यार? चला, चला। कहा तो जोन वो जब पिक्चरिया देखत रहा, हाँ? हुआँ। हाँ, हाँ। देखबा नहीं? चला, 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 फटाक से। चला, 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 फटाक से चली।